कहाँ रहे हो? बस यहाँ सहरवा सारे में बहुत घाही में यहाँ काम है यार, कौनो बताओ तो लेबर ओबर। अच्छा, लेबर? हाँ, लेबर। ठीक है, एक मिला है। हाँ। गौवा के हमरे, मगर एक ठो बात कही थे, बताओ, बताओ। माने के परी ओका। हाँ, बताओ, बताओ। A few moments later. महीना में हम 5000 दीत हैं। बहुत कम दिए थे यार। तब का, खाना अपने अलग से, रूम के भाड़ा अपने अलग से, कपड़ा लत्ता अपने अलग से, 5000 दीत हैं। एक काम कर, लड़कवा नवा नवा है, हाँ। कुछ जानत ना है, हाँ। तौर तरीका। हाँ। खाली कमवाई करे के जानत है, पैसा वैसा के बारे में नाहीं जानत है, हाँ? हाँ। ओका एक काम कर, 3000 महीने में दिहो, हाँ। और 2000 हमें दे दिया करो। 2000 तुमका? हाँ। चलो मिलवाओ, तब देखा जात है, तब। बतायो ना वैसे, हाँ? हाँ, ठीक है, ना बताइए। हाँ, महीना वाइज 2000 मिले के चाही। हाँ, ठीक है। चलो बैठो। चली? हाँ। चलो, चलो, हम दिखाई दे लड़कवा। अभी नौजवान है। हाँ, उमरिया टाइट है। रिश्तेदार। हाँ। रिश्तेदार बैठो, चलो तब, चलो देखा जाए। A few moments later. रिश्तेदार, रिश्तेदार बहुत दूर ले आया यार, रिश्तेदार। A few moments later. फुल्ले बाबू, ए फुल्ले। सोत होत है यार। ए फुल्ले, उठो, उठो, उठो। उठो यार। अरे देखो क्या आवा है। ये भैया आपके बहू। भैया देखो। बम्बई के बहुत बड़ा ठेकेदार है यहाँ। ठेकेदार है? हाँ। तुम कहिया कहे रहे हो कमवा उमवा दवाई दियो। अच्छा, अच्छा। बम्बई बहुत बड़ा ठेकेदार है। बहुत बड़ा ठेकेदार है का? हाँ। अच्छा। हमरे अंडर में यहाँ 50,000 आदमी काम करत है, पूरा बम्बई हिलाए रहित है। हाँ। 50,000 आदमी काम करत है? हाँ। अच्छा भैया। राजा बनाए देना अच्छा अच्छा जन का। अच्छा, अच्छा। तो भैया, आप एक काम करा जाए, हमहू कोनो उपाय लगावल जाए। वही खातिर तो लइके आए हैं। ये बताओ जाए कि हम जिंदगी भर छगड़िया चराई। छगड़िए काहे चराइबो यार? किस्मत बदले वाला। तो हमरो भैया कुछ कोनो काम करो, हमार बियाहो भई नाहीं भवा है। हाँ, हाँ। कोनो उपाय करा जाए भैया। ठीक है। ठीक है, ठीक है। तो ये बताओ, कहाँ दुबई रहत हो कि सऊदी रहत हो कि बम्बई रहत हो? बम्बई रहित हन भैया, बताएन तो, बम्बई रहित हन। इनके फ्लाइट खुद के है। हाँ। आवत जात ही। ये बम्बई के सेठ हो का साहब? तब? इनके फ्लाइट आवत जात ही रोज। अच्छा, अच्छा। हाँ, खाली मजदूर ले जात ही। तब भाई, हाँ। इनके हम देख के कपड़ों डाल कहूँ कहीं फ्लाइट ये ले जावे। अंबानी के जानत हो? हाँ, जानी तो। हाँ? अंबानी इनके रिश्तेदार हुए। रिश्तेदार हुए? हाँ, इनके बिहाव वहीं तय हुआ था, ठेकेदार। अच्छा, उनके लड़के लगाए के? हाँ, अंबानी के। दादा, यानी हम ही से अंगूठा छाप में लागत है। तब? कहीं तक पढ़े रहे हो भैया, जो गए हो? अरे, यहाँ खाना दे। तो भैया, ये बताओ कि हमहू ले चलो भैया। हाँ, तो चलो, वही कहते तो आए ना यार। तो ये बताओ जाए, हाँ। कै रुपया लागी? कै रुपया लागी? तो हाँ, एको रुपया ना लागी, कुल हमार रही। एको लाख रुपया लागी? हाँ, हाँ। बतिया कह लो भैया, ठेकेदार। अच्छा, ये बताओ जाए आप कि मतलब कितना मजदूरिया मिली? मजदूरिया तुका 3000 देबे। ये बताओ, दिनक देबो कि महीना के देबो? दिनक देबे। दिनक देबो 3000? हाँ, 3000। और खाना पीना रहना, कपड़ा लत्ता, अच्छा, अच्छा। तब साबुन तेल तक तुका देबे हम अपने। अच्छा, महीने में कै जोड़ कपड़ा देबो हम? महीना में यहाँ दुई जोड़ कपड़ा देबे। दुई जोड़ कपड़ा? हाँ, दुई जोड़ कपड़ा। ठीक है भैया। हाँ। और खाना पीना में भाई ठेकेदार हुए? हाँ। भाई तो हम मनता है, लेकिन ये बतावा जाए भैया। हाँ। कि जैसे अतवार रहत है, मंगल रहत है, तो काव काव खाए मिली, पहले हमारी बताओ। सुनो, हफ्ता में यहाँ दुई दिन बकरा, एक दिन मुर्गा, एक दिन मछरी और दाल चावल जितना दिन बची। दाल चावल? हाँ। लेकिन भाई दाल चावल, सब्जी, पूड़ी, पनीर, अच्छा, जौन मन खाए, जौन खाओ। ठीक है, जैसे ये बताओ, जैसे कि हफ्ता में यहाँ कई चक्कर छुट्टियाँ रही? छुट्टी भैया अतवार के सिर्फ मिली। अतवार के मिली? हाँ, अतवार के छुट्टी मिली। जैसे हम कमावा गए तो देखिए, हाँ। जैसे ड्यूटियाँ, मतलब जैसे नाइट में आई थे, हाँ, तो पैसा मिली कि नहीं मिली? पैसा नाइट मरबो तो पैसा मिलबे करी, और मिली। चलो ठीक है, वो चाहिए हम। हाँ। तो भैया पैसा एको रुपया ना लगी ना? पैसा तो हाँ ना लगी, कुल हम अपने लग चले। चलो ठीक है, चलिए बतवाई लिए अपने उनसे भैया, हमसे मत, आप उनसे तो आओ, तुम बतवाई लिए आप। चलो मैं इसी हो जाए ना और का। ठीक, ठीक। फुल्ले बाबू ना, एक काम कही। बतावा जाए। तहार उहो व्यवस्था का हो तो करवा दी। कौन चीज से? अरे भाई, जौन मारत है शिष्या। वो तो भैया मैं चाहबे करी। तीन। देखो, ये छगड़िया ठीक ही हमार। बक, छगड़े वगड़े के बारे में हम नाहीं जानी यार। छगड़ी तीन। तो छगड़ी लइके आया। हाँ यार, बहुत बेकार आदमी है यार। कन्हौरा है यार ई। ऐसन कुल जगह लइके अइबो यार। मानी तो मजदूर किहाँ जाइत है, लेकिन ऐसनो में न रहा है मजदूर। बम्बई ठेकेदार हुआ यार, तुम्हें समझ में ना आवत कुछ। अरे बदतमीजी वाला काम कइ दिहो। अरे सेठ बैठबो भैया, का चाहत हो कि ना हम कमाई खाई? कमाओ खाओ ना, लेकिन यही में यार, हमरा सामने यार कुछ अरे भैया बैठा जाए। मान के रख रो यार, हमें समझ में छगड़िया ले आए। रिश्तेदार हुए वाला हुए, रिश्तेदार। हाँ। ठीक है, तो सुनो, बात सुनो हमार। समझ सकते, बात के समझा भैया। देखो संजय भैया, हमार बतिया सुनो तो यार एक बार। गुस्सा लगवा दियो यार, तू पहले। 2.5 करोड़ का चश्मा लिए हैं। ये बताओ, वो मिली? का? वो है, वो है, वो है। अरे वो शीशिया? ये वाला जो मारी थे, कट दे। तो इतनी दिया आवत है, पर कुछ थका लाग रहा था, तब मारी थे। आप पियो पिया घोरबो तो भैया। तनी सेठ से बतवा ले कि देखो, हमें दिए कि नहीं दिए, बोल बतवाओ। कई वाला चाही? हमें 75 वाला चाहिए, 75 नहीं। गंधात यार। 300 वाला, नशा चढ़ जाता है, झटके लागे तुरंत, मजा आ जाता कसम से। तो वही नरम तो ना है। नरम के एकदम काम करी के काम दबाए के छगड़ी दूध के छगड़ी के दोस्त, देखो बॉडी वॉडी देखो तो। यार, यस ना हो बच्चे दी, चल हट जाओ। हाँ भैया, हेलीकॉप्टर लाओ है। साहब का हेलीकॉप्टर लावे पड़े। अरे ठीक है, ठेकेदार। नहीं है, सब बच्चे मत जाते बा, वहीं जाते बा। घरा वाले बच्चे दी बोले लागे, कहाँ दिए? अरे ठीक है, लेकिन आप बतवा रहे, शीशी के बिना भैया मैं नींद नहीं आवत है। देखो शीशी मारे रहे, तब देखो घर के सोआ रहे, आप लोग आओगे जगाओगे तो अब देखो। तब तो कहते का गंधात है यार। शीशी मारे रहे भैया। बस। तो बहुत कुछ गंधा रहा है भाई। ठेकेदार ऐसा है ना, एकर बहुत पियत है, एकर व्यवस्था तुम करवा दियो, हाँ? करवा दियो, तुम्हें कमवा से लिए मतलब है, एकर रूमवा अंते कह दियो एकर। पियक्कड़ आदमी के ले जाए जियरा नाय कहा थे, रिश्तेदार। पियक्कड़ का, पियक्कड़ उक्कड़ कहीं ले जाए जियरा नाय कहा थे यार, रिश्तेदार। तुम्हें कमवा लिए से मतलब है, एक काम तो है, ये है कमवा लिए मतलब है। हमें 2000 रुपये से मतलब है। हाँ, हाँ, सही कहा तो। 3000 का दिहो, पियक्कड़ है, हाँ? कुछ जान वान नाहीं पावत है पैसा वैसा के बारे, हाँ? सही कहा। हाँ, पिया दिहो दुई शीशी, बनी 15,000 तो दे दिहो 5000। ठीक है हो, हाँ, धई ली। तो हमारे नफा है। हाँ, तो 2000 हमें ना दिए का? हाँ, 2000 तुमका तो दिए पे करबे, महीने कहूँ में का झुग्गी उग्गी में व्यवस्था करवा दिहो, नाला वाला पीछे यार, कहूँ। ठीक है, पियक्कड़ होबे करे, हाँ। अरे पी के लोटी। हाँ, लोटी तो लोटी, हाँ। कौनो दिक्कत हुई तो हेलीकॉप्टर चलते हैं यार। तब यार। भेज दिहो वहीं से। हाँ। का कहत है? ठीक है यार। ठीक। करवा देबो? करवा देबो? करवाई दियो, कुछ दे दियो। यार, छोट लागत है यार, मगर ये 300 वाला मांगत है यार। 300 वाला? अरे यार, 300 वाला नगिनवा? हाँ। तो झूल ना जाए अब। नाचे ना लागे। नाचे ना लागे नगिनवा पी के। का कहत हो? जैसे नाची नगिनवा पी के, हाँ। तो कोनो दिक्कत ना है। कौनो दिक्कत हमहू ना है यार, रिश्तेदार। डॉक्टर वॉक्टर रखे हो कि ना? डॉक्टर तो हमारे अंडर में है, कहीं यार, रिश्तेदार तो हमारो इज्जतिया ले लेबो। हाँ, तो डॉक्टर है तो कौन दिक्कत है यार? नसक सुई उई लगाए के हेलीकॉप्टर में लाद के भेज दिहो। तब यार। अरे देखो यार, फिर सोई गवाई। फिर सोई गवा, उठ रे, उठ। यार, कौने क्या ले आया यार? ए, नशेड़ी। पन्नी वाला मार दिया। पन्नी वाला। अच्छा, शीशी वाला मार ना हो यार। अरे दादा। उठ रे, बहलवा। एकदम बहल्ला है यार। बतवा ले भैया। अरे कहीं बढ़वा पैसा न गिर जाए यार। हाँ? ये रही तब यार, हम ही कुल भरे के पड़ी यार, एकर घर के खर्चा पानी कुल करे के पड़ी। का कहा है यार, कमवा के पैबो? ए भैया, ए। हाँ? हमार छगड़ी चरावे टाइम होता, मैं छगड़ी चरावे जाइत है भाई। कमवा करबो कि ना? हाँ, कमवा कर, तू बतवा ले, हम जाए छगड़ी चरावे, हमार टाइम होता है, हम जाइत है यार। जा भैया, जा छगड़ी चरावे। ए सुन, का कहा? भैया, पैसवा कमाए को भैया, तो ले चलो। हाँ, तो जौन हुई, जौन देखा जाई। ले चलो। हाँ। ले चलो, जौन हुई, जौन। चाहे जौन हुई। हाँ, ठीक है। रिश्तेदार। तो चला जाए? चलो। चलो, अब समझ लो, डन है, ना, ये दिखल। हाँ। अब का?